हो पतरको, हमरे खेतवा मा के घसिया तू काहे काट लिहू? राम जाने, गंगा जाने, जो हम तोहरे खेते मा के एक्को घास काटे होई। अच्छा, चोरी और ऊपर से सीना जोरी। देखत है, एक झौली घास भर के धरे है, और भतार काटो, अबहीं देवक तिरवा से काटे रहे हैं। जाने कि नाय, अब तोहरे विश्वास ना हुए, तो चाहे जैसे पूछ लिया जाए के। देखत हा पंचो, इहे एकदम ताजिन घास काटी बा। और ई पूत गाड़ी कहत बा कि हम नाय काटे हई। उ तो भला हुए गजोधर बहू के कि जवन हमसे बताए दिहिन कि जल्दी जाओ जिज्जी, तोहार घसिया केहू काट लियत बा। गजोधर बहू कब देखिन ही हमका? अरे कब वो देखिन हमका घास काटत, उनके पूत भतार गाड़ी ली। पुछौबू चल के? हाँ, चला पुछाई, और बात सही निकर गए तो जान लिहू कि तोहार झोंटे पकड़ के मारब पटक पटक के, जान लिहू। हाँ, चला पुछावा, चला पुछावा, डेराइत नाय हम केहू का। हो देखा बहिनी, जब से हम सुने हई, तब से जानिउ हमरे देही म आगिन लागी बा। अरे बहिनी, नहातिन रह्यो हम, और जानिउ बहिनी, जैसे हमें पता चला, एक लोटा पानी यहाँ डारेउ, एक लोटा पानी वहाँ डारेउ, और हाफत डाफत पहुँची थई। हमका तू देखियो है घसिया काटत, जवन इतना बोलती है? ई देखा पंचा, 2 महीना से हम ई घास रखाए रहे, और राम जाने बहिनी लोग, अबहीं 15 दिन होत बा हमें पड़िया लेहे। अब हम अपने पड़ियवा का काव खवाउब? ए भतार काटो का हड्डी खवाउब? पतरको चोटिनियो, सही सही बताई दिया, केकरे कहे से घास काटे हऊ? ए बरमाइन, इतना ना बोलियो। जब हम आवत रहे, तो यही मेड़वा के लगा बरमा काका मिला रहे। और वनही से पूछेउ है, वही कहिन कि हाँ जा काट लिया। अरे, उनका नास पिटौनू का, मुझौसऊ का, काव परी परवाह बाटे। वही तो पावे, तो आपन घरो दुआर दूसरे का लुटाई दिए। अरे पतरको, तहार नास निर्वस होई जाए, वो मेड़वा पर के घसिया काटे के कहे रहे होइहैं। और तू हमार रखौकी घसिया काहे काट लिहियो? हे बरमाइन, सरापी वरापी ना हमका, एका जान लिहियो। हो देखा बहिनी, अबहीं ये बोले जाती हैं। का हम खूब नीक के जानी थी चोट्टिनियो। ना तो साग सब्जी तू चोराए चोराए हजम कई जात हू। हे बरमाइन, जीव ना जारी अब, बहुत ज्यादा तू बोलती हा अब। का ज्यादा बोलत हई रे चोट्टिनिया, का ज्यादा बोलत हई? ए पंचो, तोहरे सबसे बतावत हई, अबहीं 3-4 महीना पहिले के बात हुए। यस नीक भुट्टा लाग रहा, यस नीक भुट्टा लाग रहा। राम दे कहत हई, यस नीक नीक बाली परी रही वहमा। हमरे बिचले खेतवा में बोए रहे, लेकिन यस चराए चराए खाए लिहिन, यस चराए चराए खाए लिहिन कि तोहरे सबसे बतौबे काव करी। अउ हाँ पंचो, इहे नाय, होरहा हुए या खीरा हुए या खरबूजा हुए, ई सब इनके सब जनी चोराए चोराए हजम कई जात ही। लेकिन पंचो, हम कुछ बोलित नाय कि जाए दिया, खाए पिए वाली चीज बा तो खाए लिहिन तो कौनो बात नाय बा। बस बरमाइन, अब ज्यादा ना बोलियो, अब ज्यादा ना बोलियो, नहीं तो भनमनसी बिगड़ी जाए, जान लिहियो। हाँ चोट्टिनियो, भतार काटो, नहीं तो काव करबू तू? कहत हई चुपाई जा, नहीं तो भलमनसी बिगड़ जाए, मुँह झौसो। चोट्टिनियो, मरबू हमका? आवा मारा, आवा मारा करेठो, देखी कैसे मारा थू। लिया भतार काटो, लिया, कब्बे से तुहका समझावत हई कि न बोला, न बोला। आवा खाए भर का ले लिया, तब्बे तू मनबू। अरे राम, अरे राम, अरे गोहारी लागा पंचो, मारी डारिस चोट्टिनिया हमका। ई ले। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई हो। अरे रमवा, मार लई गे चोट्टिनिया। अरे डैनिया मार दीस हमका, मार लई गे, मार लई गे। पाई गयू मजा, अब तरहती होई जाबू। अरे या मोरे रमवा, हमार घसियौ काटिस, औ चोट्टिनिया हमका मारौ बा। अरे मोरे रमवा। रुका चोट्टिनिया, जात हई थाने, जात हई थाने में रिपोर्ट लिखाउब और तुहका बंद कराउब जरूर।